कुछ पता वता बा कि नाहीं कि खाली बैठ के गवनइये गावती हयू? काहे, का भा रे मझिली? ओ जीजी, ई बतावा, तू छोटका कहूँ पठावती हयू? नाहीं तो मझिली, हम का करे छोटकी कहूँ पठाउब? तब कहाँ जाती हैं बड़की जीजी? सबेरहिन से बैग वैग उनका पैक होवत बाय। अच्छा, लेकिन तो हमसे नाय बताई छोटकी कि हमका कहूँ जाए के बाय। अरे हाँ, याद आवा, 2-3 दिन पहिले कहती रहिन कि जीजी हमें जाए के बा बम्बई। का करे बम्बई जइहें जीजी? बम्बई चली जइहें त टहलिया के कराए घरा के? अरे उहे जौन पेटवा में उनके पिरात है ना, तो छोटकनू कहत रहे, "चला वहीं बम्बई में देखाई देब, वहीं बढ़िया बढ़िया डॉक्टर हैं, वहीं इलाज कराई होइ जाए सस्ते दामे में, यहाँ बहुत पैसा लाग जाए।" तो जब मनसेधुआ लइके उड़े चाहत बा जीजी, तो जाबे करिहैं भाई। और का बहिनी, देखत हऊ, दू जने अपने सबके हैं, कहियो नावै नाई लेते कि चला तोहरे सबका शहर घुमाई टहराई लाई। कल्लू बप्पा से हम केतना दिन से कहत हई जीजी कि वहीं बम्बई में रहत है, चला हमका बम्बा देवी और जीवदानी मैया के दर्शन कराई दिया, इतना दिन से माने है। ननकवा जब भा रहा जीजी तबे मानता माने रहन, लेकिन अबहीं तक लइके नाई गए। अपने घर का मनसेधू जरखुरहा है बहिनी, नाई लइके जाते। और हो देखा, डमरुआ अमरुआ के माई जब से गौने आई तबे से बम्बई रहती हैं। न उनके सबके सास ससुर कुछ कहे और न मनसेधू। ये का मनसेधू सपूत है जीजी, दिल्ली बम्बई लइके जाता है, वह मजा करत बाय। सबका नाय रोजी बा हो मझिला, अपने सबका ये खेते खेते केचुआ गाड़ी काटा, गोबर फेंका, चूल्हा पोता, खाना बनावा खवावा सबका, इहे बदा बाय। अब खेते खेते घास छोला। कहो बड़की जीजी, छोटका ऐसे कैसे अपने मने तैयार होइ गइन? कम से कम तुसे एक आखर पूछे तो रहवन का। हे बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ हइये ना आए हैं, तो बहिनी अब के कई डेरिन बाटे। हमहू बड़ी भौजाई होई, बड़ी भौजाई का, बड़ी जेठान का बहिनी के कुछ समझाता ना है। जीजी, हम तो कहत है रोक लिया, जाए ना दिया, नहीं तो अपने दोनों जनी टहल करे के पड़े अकेले। अरे भक मझिली, तोरे दिमाग उमाग नाई ना का? अरे चली जइहें भले रहे, कम से कम राशन पानी तो बचे। देखा, छोटका जइहें, छोटकू जइहें, और साथे साथे अपन 18 साल के बिटियो के लइके जइहें, कहीं छोड़ के जइहें। जे जान ले बहिनी, तीन तीन जने का राशन बचे, और वह राशन बचा रहे बहिनी, तो बेच बेच अपन चला जाए बाजारी, चाट चाउमीन खावा जाए। ए हाँ जीजी, उ तो बतिया सही कहत हऊ, लेकिन सुना, खाली छोटका का और छोटकू का जाए दिहियो, बिटियो कन के रोक लिहियो। का करे रोक लियब रे मझिली, झूठे खर्चा बढ़ावे के ताय। ए जीजी, जेतना कहत हई वतना करा, तब बाद में बताउब काव करे के बा काव नाय। अच्छा ठीक बा फिर बहिनी, जैसे कहत हऊ वैसे करा। भौजी, ए भौजी। हाँ, का बा देवर जी? भौजी, जात हई हम बम्बई। अचानक कैसे बम्बई के प्लान बनाई लिहा देवर जी? भौजी, इनके मलकिन का हमरे तबीयतिया ठिकात नाई ना। अब वही बात करे है, बढ़िया डॉक्टर रहे एक जने, वहीं जात ही देखाउब कि जब वहीं से आराम होइ जाए। कहो देवर जी, ई बतावा, तू तो जाते हया और साथे साथे अपने मलकिनियो को लइके जाता है, मान लिया उनके दवाई करावे के बा तब ओका लइके जाता है, लेकिन अपने बिटिया काहे लइके जात है? और का देवर जी, का करबा बिट्टी के लइ जाए के, ओका ही रहइ दिया। ए जीजी, जब हमहू दोनों जने चले जात हई, तब बिटिया का करे छोड़ के जाई? अब जात हई लइके वहीं हमरे सबके साथे रहे। तूहू का जब है बहिनी, बचपना से हमरे साथे रही बाटे। अब जहाँ जाई थी तहाँ ओका लइके जाई थी, इतना मानित जानी थी, और तू ओका लइके चली जाबू, हमार जियरा ही ना लागे। बिटिया के ही छोड़ दिया बहिनी, हमरे सब जवन खाब तवन खवाउब, और जितना आटे जुरे तवन पहिराउब। जानियो का करे हुआँ बम्बई फम्बई लेके जाबू, कैसे माहौल रहे कैसे ना रहे, फालतू में सयान बिटिया बाय। नाही दीदी, हम तो रहबे करबे सथवा, हम रहब आपन अच्छे से रहिहैं, कौनो दिक्कत ही नाही ना। अब हियाँ छोड़ के जाब तो हमारो मन ना लागे बिटिया बिना। तू का सोचती हऊ छोटका, बिटिया के लइके चली जाबू तो हमरे सबका मन लागे? आखिर बचपने से हमरे सबके सथवा रही बाटे, हमेशा अपन देखत भालत हई, कुल चीज करत हई, आ चली जाए तो हमरे सबका बहुत अखरे। हाँ, बम्बई लइके जात हई, सुनी थी बम्बई में नीन नीन कपड़ा पहिनत हिन बिटिये, वैसे इहो के सिखाए देबू। ऐसन बात नाय ना दीदी, सब नीन नीन कपड़ा नाय पहिरत बम्बई में। केतना मनई अपने सबके वारी कहाँ, यूपी के, बिहार के, सब बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरत हिन। जैसे हियाँ के बिटिये रहत, वैसे वहू बिटिये रहत हिन। छोटका, हमका सिखावा ना, हम जानी थी खूब नीक के बम्बई के रहन सहन। हमार भैया भौजी वहीं बम्बई में रहत है, हमहू बम्बई गए है। केतना हुए, गाँव और शहर में फर्क पड़ जात है। गाँव के लड़कन के नेचर में और शहर के लड़कन के नेचर में बहुत प्रभाव पड़ जात है। तो यह कहत है छोटका, तोहरे दोनों जने जरूरी बा तो तोहरे दू जने जा, लेकिन बिटिया का ना लइके जा, बिटिया कहीं छोड़ दिया, अपन हमरे सब देखब भालब। अब आजकल तो मोबाइल बाटे, वीडियो कॉल फोन लगा लगा बतला लिया जाए, हाल चाल ले लिया बिटिया के, और का चाही? हमरे सबके सथवा रहे तोहार बिटिया, तुहें कौनो दिक्कत बिया कि कौनो परेशानी होए वका? नहीं दीदी, एका तो हम जानते हैं कि तोहे सबके सथवा रहे हमार बिटिया, कौनो दिक्कत ही ना होए। अब यही तो बचपन में से रही बाटे, लेकिन अब आपन के दहरा अपने साथे रहत है तो ज्यादा सही रहत है। हाँ, सही रहत है बहिनी, जब हुआँ तोहरो खर्चा, छोटकनो खर्चा, ऊपर से बिटिया खर्चा, कुल खाइन पियन में खर्चा हो जात, का बचाउबू? और कतू सुई दवाई करउबू? मझली सही कहत बा छोटका, तू बिटिया कहीं छोड़ दिया, हमरे सब देखा भाला बा, तोहरे दोनों जने जा। चला ठीक बा दीदी, जब इतना कहती हो तो फिर छोड़ दिया था बिटिया के यहीं, हमरे सब जात है। कि तू यहीं रहू अपने दोनों बड़की अम्मा के साथे, और हमरे सब एक महीना डेढ़ महीना पर लौटब, जब हमार दवाई वाई हो जाई तो। ठीक बा मम्मी। चला ठीक बा भौजी, हम अपने बिटिया के तोहरे दोनों जने के हवाले कइके जात हई, अपन देखभाल करी अच्छे से। टेंशन ना लिया देवर जी, अपने लड़कन से बढ़ के तोहरे बिटिया के मान जान करबै हम। अच्छा प्रणाम भौजी, अब चलत हई। रहा देवर जी, जिया नीके रहा, भगवान तुम्हें बनाए रहे, खूब कमा, खूब आगे बढ़ा, दोनों परानी खुश रहा, मौज करा। प्रणाम मझिला भौजी। ये जगह अमर रहा, लगाए नंबर पर नंबर रहा। का भौजी, तुहूँ जवन आशीर्वाद देती है, जात है हुआँ मेहरारू के दवाई करावे कि हुआँ नंबर लगावे। आओ मलकिन, आशीर्वादवा ले लिया, चला, ना ट्रेनियो लेट हो जाई। प्रणाम दीदी, खुश रहा, सदा सुहागन रहा, दूधौ नहा पूतौ फला। प्रणाम मझिला दीदी। खुश रहा बहिनी, भगवान तोहार आशीर्वाद बनाए रहे, तोहार जोड़ी सलामत रहे। मम्मी, हमहू चलबे, हाँ। हम इहाँ ना रहबे मम्मी, हम तोरे साथे चलबे। ए बिटिया, हुआँ हम साल भर की ताई, 6 महीने की ताई ना जात हई, जात हई दवाई करे बिटिया, एक डेढ़ महीने में चली अउबे। तो यहीं अपने दोनों मम्मी के साथे रहियो और अच्छे से अपन खाना पीना खाइयो पियो, पढ़ाई लिखाई करियो। और जब मोहायो हमका तो फोन लगाई लियो, बतलाई लियो वीडियो कॉल। अब कौनो चीज के जरूरत रहे बिट्टी, फोन में बतायो, हम भेजाए देब वहीं से, नहीं पैसा दे देब, वहीं ले लियो। कौन बिटिया, जा, जा अपने बड़की अम्मा के लगे बैठा जा। वाह हमार रानी, आ जा हमार बिटिया, आवा, आवा बिटिया। अरे वही माई का हुए, सबसे बड़की माई तो हम हुई तोहार। हमरे रहते तू काहे चिंता करती है? आवा, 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 आवा हमार रानिया। करी हो बिटिया, तोहार बड़की अम्मा तुहे केतना मोहाथिन, तुहे हियाँ कौनो चीज के तकलीफ ना होए। तू जा आराम से रहा इनके सबके साथे, हम एक आध डेढ़ महीना में आओ। चला मलकिन, जब ले हियाँ से जाबू ना, तब ले वैसे देख देख मखावा करे। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ए बिटिया, उदास ना हुआ, चला, जैसे रहत रही वैसे हमरे सबके साथे रहा। अपने मम्मी पापा की चिंता ना करा, जाए दिया उनके सबका, आखिर हमरे सब भाई ना है। और का बिट्टी, हमरे सबके रहते तू का टेंशन लियती है, हमरे सब तुमका एकदम चमना चमन बनाए दिया। अच्छा ए बिट्टी, खाना वाना खाए है? हाँ बड़की मम्मी, खाना खाए है। तो जा बिट्टी, अपन किताब कॉपी ले लिया, जा पढ़ा जा। अरे जीजी, अपने सबका प्लान सक्सेस होइगा। हाँ रे छोटकी, सही कहा था। सुना जीजी, अब दोनों जने चला गबाई किहिन, अब बिहान पहुँच जइहैं बम्बई, अब लौट के तो अइहैं ना। अब कहाँ अइहैं, अब एक डेढ़ महीना बाद अइहैं। तो कहा था जीजी, बिटिया छोड़ के गए हैं, चला इनके बिटिया से खूब टहल करावा जाए। हाल अपने बिटिया का एकदम फूले के नाई जोगाए रही, कुछ करे नाई दियती रही, अपने हाथे से खवावत रही जीजी, हाथे से। पड़िया होई गई, हाथे से खइहैं। अरे मझली, यह हमहू सोचती रहन, तहीं तो एकदम हमरे मन का ही बात कहि देहे। नहीं ताई तो तुमसे कहें जीजी कि बिटिया वगैरह ना जाए दिहियो। अब चला वही से कुल का टहल करावा जाए, अपना मजे से आराम करा जाए दोनों जनी। हाँ रे मझली, सही कहे, बहुत तगड़ा दिमाग तहीं तो लगाए। और का जीजी, खाली देखाइन में छोटी है, बाकी हमार दिमागवा बहुत लंबा बा। ए जीजी, चला देखा नानी का करत हैं, कौनो टहल बतावा, करें। ओका बलावत हई, आ जैसे हुआ है तैसे तो नाटक बनाई ले है, ठीक बा? अरे जीजी, नाटक करम तो हम एकदम नंबर वन है, तू बलावा। विनीतिया, ए विनीतिया। हाँ बड़ी मम्मी, का आय? ए बहिनी, तोहरे छोटकी बड़ी मम्मी के तबीयत खराब बा, मूड़ पिरात बा इनके, आज ये कुछ कह वही ना पाई है टहल। तो बहिनी तू ही ना कह डरा तू कमवा। लेकिन बड़की अम्मा, हम कैसे टहल करब? हमरे तो कुछ करे अउबे नाई करत। तो बिटिया हम बताउब ना, जैसे जैसे कहा वैसे वैसे करियो। ठीक बा फिर बड़ी मम्मी, बतावा कई डराई। एक काम कर, पहले देख वो दलानी झाड़ू धरी बा लइके आओ, पूरा घर बाहर डरा, अब रसोई में पोछा मार ले, गैस वैस धोई दे खूब बढ़िया से, पोछ दे कपड़ा से। गैस पोछ दी? बड़ी मम्मी, हम तो गैस आज तक कहियो देखेबै नाई किहन, कैसे गैस पोंछी जात है? अरे नानी, बस खाली तुमका खाइन भर का सहूर बा और कुछो सहूर है नाई ना। पानी ले लू एक ठो बर्तन में, कपड़ा भिगोए भिगोए पोंछ पोंछ साफ कइ दीहू। और कैसे साफ करी जात है? ठीक बा बड़की अम्मा, फिर जात है झाड़ू लगाई के पोछा मार दे और किचन साफ कइ दे। अच्छा हे, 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 रुक पहले रुक हियाँ। हाँ बता बड़की मम्मी। पहली बात तई जवन बेल बाटम ते पहिरे है, एका तुरंत जाके उतार, जा फिराक उराक पहिर। देसी चिरैया अंग्रेजी बोल, रहत यहाँ गाँव में, आ पहिरत यहाँ जींस। तो बड़की मम्मी, हमरे लगे इहे कुल कपड़ा बा, अब कहाँ से हम फिराक पहिरी? अरे नाई ना, तो हमरे बिटिया फिराक बा, जा वहीं पर अर्गनी टांगा बा, कहिए से टांगे बा, ओका पहिरती नाई, जा उहे पहिर दो। ठीक बा बड़ी मम्मी। हाँ, झाड़ू लगाए के, पोछा लगाए के, ओकरे बाद कुल बर्तन धरा बा चौकी, बर्तनवा मांज लिहो। बर्तन? बड़ी मम्मी, हमें बर्तन मांजे ना आवत। बड़ा बड़ा भगोना कुकर कैसे हम मांजब? अरे बिटिया, जब मांजबू तबे तो सीखबू। जा मांजा, धीरे धीरे मांजे लगबू। और का बिट्टी, जब करबू तबे कौनो चीज करे आए। अब ऐसे डराए जाबू तो थोड़ो कर पउबू। तो बड़ी मम्मी, अबे हमें पढ़ाई करे बा, अबे हम चूल्हा चौका ना करब। पढ़ाई करे बा? अरे पढ़ाई साथे साथे चूल्हा चौका जरूरी बाटे। चुपाई मार के जितना काथी जा उतना काम करा। बड़ी पढ़ाई भई है। मम्मी पापा कबो हमका रोकबे नाई कि एका न पहिना, ओका न पहिरा। हमके सब जने कहथिन जा फिराक पहिरा, जींस पहिरम काई कौन बुराई बा। चला ठीक बा, जब बड़की मम्मी कहत हइन त जात हई निकार दिया, फिराक पहिर लिया। जल्दी जल्दी बर्तन वर्तन मांज के फिट कर, ओकरे बाद खाना तो इनका बनावे के बा। ए दखिनाही, जुगाड़ होई गवा। अब वो चले घर का काम करे। चल अपने दोनों मिला रील बनाई लिया जाए, रीलिया बने छोड़ दिया जाए चैनल, अब तने वायरल होई जाए। और का जीजी, जब काम वाम करइन का नाई ना, तो चला रीलिये बनावा जाए। नहीं, जुगाड़ होई गवा। अब वो चले घर का काम करे। चल अपने दोनों मिला रील बनाई लिया जाए, रीलिया बने छोड़ दिया जाए चैनल, अब तने वायरल होई जाए। और का जीजी, जब काम वाम करइन का नाई ना, तो चला रीलिये बनावा जाए। घुंघरू के चोट सहब कैसे, ए जी, घुंघरू के चोट सहब कैसे, बूढ़ा रिलिया न बनाउब त रहब कैसे? घुंघरू के चोट सहब कैसे, बूढ़ा रिलिया न बनाउब त रहब कैसे? यूट्यूबर भइली ना हो सखी, यूट्यूबर भइली ना, बेच के हाथे कई कंगनवा, हम यूट्यूबर भइली ना। हाँ? ना त बोलिया बोलिहैं रिश्तेदार, बोलिया बोलिहैं। ना त बोलिया बोलिहैं रिश्तेदार, बोलिया बोलिहैं। पड़ोसिन के तानावा सुनब कैसे, पड़ोसिन के तानावा सुनब कैसे, बूढ़ा रिलिया ना बनाउब तौ जियब कैसे? हम बिडुइया ना बनाउब त रहब कैसे? बूढ़ा बिडुइया ना बनाउब त रहब कैसे? यूट्यूबर भइली ना हो, हम यूट्यूबर भइली ना, बेच के हाथे कई कंगनवा, हम यूट्यूबर भइली ना। या, एका रील बनी गए, अब खट से एका डाई। हे भगवान, हे भगवती माई, हे कोहड़ौना बाबा, हे काली माई, आज हमार रील जरूर वायरल होइ जाए। अगर हमार रील वायरल होइ गए, तो शनिचरे के जाब और 1.25 किलो लड्डू लाए के कोहड़ौना बाबा चढ़ाउब। हे काली माई, हे भगवती माई, हे बरम बाबा, हमारा रील वायरल कइ दिया। अगर हमार रील वायरल होइ गए, तो अब की सोमवार के काली माई चौरा पर लपसी पूड़ी चढ़ाउब। बरम बाबा का जोड़ुआ सिगरेट चढ़ाउब। ए हे जिज्जी हे, इहे रीलिये बनावत रहबू कि औरो कुछ ध्यान बाय? काव भा रे दखिनाही? अरे जिज्जी, बर्तन वर्तन मांज लेहे होए, जा देखा काव करत बाटे, कुछ और काम वाम बतौबू कि नाय? बक, अबही हमका रील बनावे के बाटे, तू तो बनाई लिहू बढ़िया बढ़िया रील, तोहर वायरल होई जाए, हमार वायरल न होए। एक ठो रील हम और बनैली तब अब हम आउब, आ तबले तै जा देख कह दे सब्जी उब्जी काटे, आटा वाटा सनवाओ। अच्छा ठीक बा जीजी, तू बनावा, हम जात हई, देखी नानी काव करती हैं। हमार मझली देवरनिया कमी नाय न बहिनी, सोचत है कि हमारा ही रील वायरल हुए, हमारे बड़की जीजी के वायरल हुअबै न करे। यही मारे बहिनी एकरे सामने बहुत कम रील बनाई थी, जहाँ आड़े आड़े बनाई ली थी, कहियो कहियो लेटरिंगिया में हल्के रीलिया बनाई डराई थी। हाँ? सासु बोली बोली है, ननद बोली बोली है। सास बोली बोली है, ननद बोली बोली है। देवरनिया यहीं पे रील बनाए हैं, यहीं पे हमहू बनाई दिहन। हाँ, इनसे पहिले हमारा ही वायरल होइ जाए। हाँ, हाँ, उघारा, उघारा कराही, ढक्कन उघारा और चलाए रहा, सब्जी चलाए रहा, खूब तिनची गली जाए तो वही लगे नून डाल दिया और ढाँक दिया। देख लिया, ऐसे सब्जी बनत है, ऐसे तुहें अब रोज बनावे के बा। आज तो बताई दिहन, अब रोज रोज ना बताउब हम। अरे 12 रोज ले सब्जी उहे छौंकबू, ढाँक टोप के आवा, अब आटा लइके आवा, बताई आटा कैसे साना जात है। हाँ मम्मी रही, हमका कुछ नाहीं करे दियत रही। हमरे मम्मी के जाते तू सब जनी हमसे केतना काम कराउबू। झाड़ू लगवाइन, बर्तन मंजवाइन, सब्जी कटवाइन, सब्जी छौंकवाइन, अब कहत हइन आटा साना। हम ना आटा वाटा सान पाउब, हाँ। का कहियो? ना आटा सान पाउबू? मारब एक थपरा मुँह पछवा के होई जाए, हाँ? सनबू ना तो कहिया सीखबू? जा थरिया में आटा चाल के लइके आ, लइके आ, बताई कैसे साना जात है, जा। अपने मम्मी के साथे बम्बई चली गई हुई तब, हाँ नहीं तो। बम्बई गई हैं, बम्बई ना बिलाइत जाबू, जा आटवा लइके आवा। हाँ, हाँ, वही टंकिया में बा, कहाँ बहरवा जाती है? जीजी सब्जी आई ना काटती रही, कहत रही हमरे सब्जी काटे ना आवत। हम कहन काट, काटबी ना तो सीखबी कहिया। कटवायन जीजी, पूरी सब्जी कटवायन, धोवायन, वाह, मसाला पिसवायन, रगड़ रगड़ हम कहन पीस सिलिप मसाला, पीसी से, अब बढ़िया में बकायदे महीन मसाला पीसे बा जीजी। बाद हम कहन धर कराही, अब ले आए के कराही धरिस, हम कहन बार चूल्हा बारिस, हम कहन तड़का दे और छौंक सब्जी। सब्जी छौंकवाइन जीजी, आज बताई दिहन, अब कई दे है, बिहान से बताउब ना, जैसे जैसे सब्जी काटे हो, जैसे जैसे मसाला पीसे हो, अब जैसे छौंके भूजे हो, वैसे रोज छौंकी। अरे अबहीं एक दुइ दिन कष्ट बा, एक दुइ दिन सिखाई दिया जाए, ओकरे बाद करबई करे। हाँ, तब एकदम से आराम होइ जाए परे सबका। ए, केतना घंटा लागत बा आटा लावे में? लेके आ जल्दी आटवा। देखी जीजी, कहत रहिन कि आटवा ना सानी पाउब बड़की अम्मा, आटवा ना सानी पाउब। बताई दिहन, जैसे जैसे कहन वैसे वैसे सानी, देखा बड़े बकायदे आटा साने बा। रोटिया बनाई लिया थी बा कि नाई? बनावती बा जीजी, बनावती बा। एक दुइ दिन तिनची टेढ़ा मेढ़ा रहे, तिनची कच्ची रहे, तबो चले। हाँ, हाँ, बनावा, एक दुइ दिन माफ बा। आज माफ बा, बिहान माफ रहे, लेकिन परसों अगर एक्को रोटी गड़बड़ मिली, तो जान लिहू बच्चा, तोहार मुँह और हमार हाथ। खाना एकदम टॉप के बने चाही, नाहीं जान लिया तोहार गलवा लाल कइ दियब हम। ओहो, रोटिया पालट कहाँ वही रिया था, का था कुछ कुछ आवाया से। दीदा लगाए के तिनची, मन लगाए के खाना बनावा जात है, मन लगाए के बनावा। कौनो काम करे त मन लगाए के करे के चाही, चित धई के करे के चाही। ई नाहीं कि आधा दिमाग यहरी रहे, आधा दिमाग वहरी रहे, तो एक्को काम सही से नाहीं होत है। जैसे जैसे कहत हूँ वैसे वैसे बनावत है बड़की मम्मी। हाय दे रे दखिनाही, आज पहिला दिन हुए, मजे मजे करई लागे, बनावई लागे दुइ तीन दिन में बढ़िया खाना। ना बनाई है जीजी ने तो पकड़ के हथवा गोड़वा तूरी न दिए बेन के, धई के मुँह चटपट चटपट गलवा लाल कई दिए, हाँ। रोटिया बने है गहुआ परुआसा, बड़की जीजी के दिया, हमारा दिया, ला खाई, देखी कैसे बनाए है। अरे जा जीजी, चूल्हा के लगा खड़े खड़े हमरे बड़ी गर्मी लाग गए बा। चल थई जीजी, हम अपने रूमे में पंखा चला के वहीं बैठे, वहीं खाब। तू कहाँ खाबू? नहीं, यही खुला खुला अंगना में खाबे, बढ़िया हवा बया लागत बा चारी बारी से। ए छिपकली, हमार खाना हमारे रूम में लेके चली आउ, दे दिहु। ठीक बा बड़की अम्मा, तब तू दिया तू बहिनी खाई, त कई रोज में खाना बना के दियबू। लिया बड़की अम्मा खा। ई कवन खाना बनाए है रे तैं? दाल अलगे रुआवत बा, पानी अलगे रुआवत बा। जैसे लागत बा एक पौवा दाल में एक बाल्टी पानी डाल दे है। यही से दाल बनत है। आही रे मोरी मैया, जौने के मारा हम कहन, लावा बाजारी से मस्त मटर पनीर लेहे चली, और दे दिया बनाए। तवन जनिया रच के धई दी, हमार पैसा कुल पानी में चला गवा। ये से मटर पनीर के सब्जी बनत है। यह देखा, रोटी बनाए हैं, कहूँ कच्ची बा, कहूँ भइन नाई ना, कहूँ जरी गई बा, कहूँ मोट, कहूँ पातर। रोटी बनाए हऊ नानी कि इंडिया के मैप बनाई देहे है, हैं? ऐसे रोटी बनत है? ले, ले जा, जे बनाए है खाई ले। इतना मेहनत से बनाउबो किहन, तब फिर लगावत है। हे, वैसे कच्ची पक्की बनाई धरे हुए, चली ठूस ली। अब बताई, खाना लेके चली जाती बा, अब ना खाबे, तब दिन भर उपास करे के पड़े। हमार तो हिम्मत बाय ना कि इतना गर्मी में चली हम दोबारा खाना बनाई, और न हमार देवरनिये भतार काटी बनाई। हाँ बहिनी, जवन कच्चा पक्का मिलत बा खाई ली। सुन, हियाँ आओ। लावा दिया नानी, अब बनाए हऊ तो का सिरजन का परे, लावा दिया खाई। खात हई, तो जा छोटकी उदय आवा, गोरत हुए उहो खाना। अब आके तुहू खात हऊ के। ठीक बा बड़की अम्मा, ले जात हई, दे के आऊ। देखम भले नाई नीक बा, लेकिन खाम बड़ी जबरदस्त बा सब्जिया। अब यही ननियवा से बनवाओ खाना, अब खूब दबाई के खाब। काव काव बनाए है, ये कुल का बा? छोटकी बड़ी माँ, मटर पनीर के सब्जी हुए और रोटी हुए, दाल हुए, सलाद हुए। एतना नीक से समझायन है, तहिका बतायन है कि ऐसे ऐसे सब्जी बनाए, लेकिन तब मारे त रच के धई देहे। ऐसे सब्जी बनत है? बिहान से अपने मने कुल काम कइके और खाना बनायु। अगर सब्जी खराब बनी त मुँह तोहार तूर देबे, हाथ गोड़ तोहार तूर के बैठाई देब, जान लिहो। देखा, कच्ची कच्ची रोटी पोए हैं, यह मना कहत बा कि थरियवा सहित उठाए के बहाए दी, लेकिन अब अन्न का अपमान ना करे चाहिए, यही के मारे बहाउब ना, खाई लियत है आज कौनो खान। आज तो खाई लियत है कौनो खान, लेकिन बिहान अगर ऐसन बने दिहु ना तो तोहरे मुँहन पर थरिया फेंकब। ठीक बा बड़की अम्मा, बिहान और अच्छा बनाउब। तब टुकुर टुकुर का हमरे थरिया में रखती है, टोना लगाउबे है का? जा, जा परस ओरस के तू खा। हे नानी, खाना खाई के, बर्तन खलियाई के, मांज लिहू, सैंत लिहू, बहारी लिहू। हमरे आशा में ना रहू कि बड़की अम्मा इहे करई हैं। ठीक बा बड़की अम्मा। हाँ मम्मी रही, पहले हमका खाना खवाए दिए रही तो अपना खात रही। इनके दोनों जनी अपन अपन खाई लिया थे ना भाई, हम खाबे ना किहन। झूठा हम यहाँ रुक गए, पर मम्मी साथे बम्बई चली गई हुई तब। महकत तो बहुत बढ़िया बा, खाए के देखी नीक बा कि ना। अरे वाह, बहुत स्वादिष्ट सब्जी बनाए बा। भुजिया तो बहुतै लाजवाब बनाए बा, आ दलियो बड़ी स्वादिष्ट बनाए बा। एतनी नीक दाल तो हमहीं ना बनाए पाइत कही हो। इहे रोटिया बा तनी मनी अबहीं कच्ची, कहूँ जरी मोट पातर, लेकिन चला, जब लगातार बनाए तब रोटियो बढ़िया फर्स्ट क्लास बनावे लागे। यही से बनवाउब नीक नीक खाना, अब अपना बैठ के खा मजे से। बहुत बढ़िया खाना बनाए बा भाई, एकदम मजा आए गए, एकदम आत्मा तृप्त होइ गए आज हमार। एतना मन से तो बहिनी हम अपने हाथे बनावा खाना नाई कहियो खाए रहन। हाँ। अहो हे बड़की जीजी। का बा छोटकी? कहत है जीजी, छोटका या छोटकू के गए अबहीं 15 दिन हुआ त बा। 15 दिन में एनकई बिटियावा त घरा का कुल कमवा करई लाग। त बहिनी दोनों जनी मार मार करावत हई, तब करई लागिन एतना जल्दी। नहीं ऐसे अदराती रहती। हाँ जीजी, देखती रही, छोटका रहती रही, त एनका बिटिया अपने हाथे से खाना ना लइके खाती रही, अपने हाथे खाना खवावती रही। ले बिट्टी खाई ले, खाई ले, तौने में नखरा करती रही, खाती नहीं रही। हाँ, अहो देखा बहिनी, अब बनौती बाटे, अपने सबका खवावती बा, अपनो गबर गबर खाती भी आए। का जीजी, मारे रहिन दुलारे माधर कई देहे रहिन अपने बिटिया का, कुछु करौती नाई रहिन। माचिसवा तो जरावे ना जानती रही जीजी, कि माचिस जराए के गैस बारी लिए। अब देखा, गैसियो जराए लिए, इंडक्शन गैस जराए लिए, सिलेंडर वाली गैस जराए लिए, स्टोव जराए लिए, अगिठियो बनाए लिए, चूल्हा बनाए लिए, कुल पे खाना वाना बनाए माहिर होई गए। अरे तो बहिनी, यही ताय तो रोके रहन अपने सब, तो करिहे कैसे ना नानी? देखती रहू जीजी, जब एकर माई रहिन, अपने हाथे नहावत रहिन इनका, इतनी बड़ी होई गई, 17-18 साल के। तब के कपड़ा न छांटे दिए, कहे बिट्टी कपड़ा ना छांटियो, नहाई लिए भाग आवा, हम कपड़ा छांट देबे। अब कहियो कहियो अपना नहाउबो करे साबुन लगाई लगाए, हाँ। नहावे, कपड़ा छांटे, बिटिया कभौ कपड़ा लत्ता धोई ना देती रही। अहो, जब से चली गई, तब से देखत हऊ जीजी, कुल घरन का कपड़ा छांटती बाटे। अउर नहीं तो का, यही के मारे तो हम ना अपन कहियो छांटी, ना अपन झिनकुआ के बप्पा के छांटी, ना झिनकुआ के छांटी। कुल बटोर के धरे रही तो ही छटाई थी। अहे, बड़ा बढ़िया कपड़वा छांटा था, यक्कौ मैली रही ना जात कपड़वन में। अरे तो जीजी, हम सिखाए हैं, ऐसे कपड़ा छांटा जात है, बुरुस लाई रगड़ी रगड़ी, ना कि वॉशिंग मशीन में डाल दिया, खरखरा के निकाल लिया। मझिली, पर अब हम छांटत रहन त कभो कभो इड़ेरी मुड़ेरी गंदे रहत रही, लेकिन जब से ई छांटत है ना, एकदम धोतिया वोतिया हमार चमकत है, लका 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 लका। अच्छा जीजी हे, आवा चली देखी काव करती बाटे, बर्तन वर्तन ना खुड़बुड़ात बा, कुल कमवा कई रहीस का? हाँ चल देखी त। ओ शिट, मोबाइलिया में का रिचार्ज खतम होइगा, अब काव करी? अरे जीजी, कौनो से टाँका वाँका भिड़ाए बा काई?